देखेंगे भैंसिया नहा रही हैं तालाब में, छोटे हुए, जैसे कहते हैं टुल्लू भर पानी में डूब के मर जाइयो। बहुत सारी भैंसियाँ हैं, देखेंगे एक से बढ़ के एक। हाँ भैया, नहाए रहो, टेंशन ना, ना तर उपरिया लोटा, लोटे रहा, लसम वसम ही करे रहा, कौनो दिक्कत। काश भैया, पढ़ लिख लेहे होइत तो गोरू न चरावे के पड़त, आज ई दिन न देखे के पड़त। सोचा नौकरी अच्छा पाए जाइत, लेकिन आज के जमाना में भैया हर तरफ से परेशान है इंसान। कहीं कोई परेशान है, कहीं कोई परेशान है। हम तो परेशान हैं गोरू चराते चराते। अब पता नहीं हमारे लाइफ में क्या होगा, उ तो भगवान जाने। आज रहें या ना रहें, कल सुबह मर जाएं, लेकिन हम सोच रहे हैं 100 साल जिएं। देखता हाँ भैया, तालाबों में कितना भैंस नहाती हैं। छोटे भड़ा तालाब में, जैसे कहते हैं चुल्लू भर पानी में डूब के मर जाओ, वैसे भैंसिया देखो हमारी नहा रही हैं। कितनी भैंसियाँ हैं थोड़ भरे पानी में, देखें, गिन रहा हूँ अभी। अरे भौजी, तुहूँ आए, हमर लोट लेब तो बीमार पड़ जा, फोड़ा होई जे हमरे। एक दाँ लोटे रहेन, पछतात ही। वीडियो ना हमार वायरल ना भरा, बनाए रहेन भैया लोट के, चला ज्यादा बोरिया पहिने रहेन है। लेकिन भैया हम आपन भैंस गिनावत ही, कई ठी बाटी, एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, और सात, एक ठी बिचवा में ओहिन दे पानी है। वतनी भैंसी है, वाह, कैसे टेढ़ होई के बैठी है। सोचता भैया, देखता यही आ भैया, पानी का कमजोर मत समझिया किसी को। आज के जमाने में भौकाल रहना चाहिए यार। नहा पाड़ो। नदी भैया बाढ़ गया, बरसात के सीजन है ना, बादल वादल देखता है एकदम छाए हुआ हुआ है, कब बरसे लागे कौनो पता ना है ना, लेकिन सट्ठनी पानी बरसात है। वो देखता है भैया या एकदम पगुरात यहाँ चर चर के। हमरो भूख लागत यह भैया, सोचत ही जाई खाना वाना खाए ली। चलते ही भैया, आपका मिलत ही हम नेक्स्ट वीडियो में। जौन गलती भयो क्षमा कइ दा भैया, हमरे बोले के ज्यादा सहूर ना ना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।